सब सुहागिन बहिनिन का हमार प्यार भरा नमस्कार। हम आपका आज चटपटा माता का कहानी सुनावत ही। बहुत ही अच्छी कहानी है चटपटा माता के। आप सब सुनें, सुन के आनंद लें और ऐसे ही प्यार दुलार बनाए रहें और कमेंट कइके बतावें कि आपका कहानी कैसे लगी। बोला चटपटा मैया की जय। एक जनी रही सास पतोह। सास जौन रही वह चटपट माता के पूजा में जात रही। पतोहू का अपन मानत जानत नहीं रही। एक ठी पतोह रही, लेकिन ओका बहुत सतावत रही। जहाँ जाए अपन ताला कुंजी बंद कइके तो जात रही। ताला कुंजी बंद कइके जाए, पतोहू का खाए बिना तरसा डारत रही। जब खाना पीना बनावा तो पतोहू का न दिए। तो भाई पतोह का करे, अब भूख लागे, भूख के मारे परेशान हुए पतोह। लेकिन ये बूढ़ा इतनी निर्दयी रही, इतनी बेदर्दी रही, इनके दर्द वर्द नहीं रहा कि हाँ, हमरे बेटवा के मेहरारू है, हमार पतोह हटे, खाए बिना इनका हम रखत ही, तो हमका कितना बड़ा पाप होई, लेकिन उनका कौनो फर्क पड़ते नहीं रहा। कहीं भी जाए तो अपन ताला बंद कइके जाए। एक दिन का भा, कहीं, "ए अम्मा," कहीं, "का?" कहीं, "हमका दे देतू राशन पानी, जौन थोड़ा सीधा पानी होता है, हम बनाइत खवाइत सबका। न खनवे देतू और न हमका खनवे बनावे देतू, कुछ नहीं, अपना बनाए खाए के निकर जातू।" कहीं, "तुका काहे देई, दूसरे घर के तू बिटिया, का जनी काव करा, काव ना करा, हमरे उतना नहीं न कि तुका इतना दे देई, बनाउबो करा, खाबो करा, बहुबो करा।" कहीं कि "का अम्मा, हम ऐसे रही, भूखे रही?" कहीं, "हाँ रहा।" अब बेटवा उनके परदेस में रहा, अपन बनवे खाए, बूढ़ा बुढ़ऊ दोनों परानी बनवे खाए और पतोहू का न दिए। पतोहू के बरे अपन ताला मार के चली जाए। पतोह बेचारी अकेले छटपटाए घरे में। अब पतोह चौका बर्तन सब करे, चौका बर्तन करे, उनका गोड़ हाथ मीजे, उनका कपड़ा लत्ता धोए के डारे, खाली खनवा बनावे के न दिए। खाना बनइहें तो खाई लेइहें। ये बरे उनके विश्वास नहीं रहा। बूढ़ा जौन बा अपने बनावे दोनों परानी के बरे, अपना बूढ़ा बुढ़ऊ के बरे बनाए के और खाए पी के ताला कुंजी मार के चल दिए बर्तन सरकाए के। बेचारी अपन वो बर्तन माजे, चौका लगावे, कपड़ा लत्ता धोवे, सब कुछ करे। अब भूख के मारा परेशान हुए, रोवे कि रोवे न करे कि हमार महतारी बाप का जनी कहाँ लाए के कौने घरे बियाह कई देहेन, अब का करी हम, कहाँ जाई? मनसेधुओ हमार नहीं न कि वही से अपन दुख सुख बतलाई हम, कैसे काव कही हम। चिट्ठी पठाई तो महीना 2 महीना में का जनी पहुँचे कि ना पहुँचे। अब बूढ़ा हमका इतना सतावत बाटी। फिर कहाँ, "ए अम्मा, हमरे बड़ी भूख लागे है।" कहीं, "का करी भूख लागे है?" भूख लागे है तो बैठी रहा ऐसे। बेचारी का करे कि संतोष के बैठी रहे। बूढ़ा इतनी बेदर्दी, इतनी निर्दयी कि पूजा पाठ में तो जाए, लेकिन पतोहू का अपने भूखा मार डारे। तो एक दिन का भा कि इधर उधर छटपटात है बेचारी, देखत है कि आज कतहूँ से कुछ मिल जाते, अब तो नहीं न रहा है, अब हमसे कामो नहीं, और डर के मारे चौका बर्तन सब बेचारी करे रहा करे, उनका कपड़ा लत्ता धोए के डारे, उनका गोड़ हाथ मीजे, सब कुछ करे, लेकिन बूढ़ा के दर्द ना लागे तनिको, इतनी बेदर्दी बुढ़िया। तो एक दिन का भा कि बूढ़ा के चटपट माता से कतौ से बोलावा आवा कि "ए अम्मा, ए अम्मा, बिहान चटपट माता के पूजा है, हमरे आई जाऊ।" कहीं, "ठीक बा।" अब भाई बूढ़ा के सबेरे कहीं, "पानी भर के लाओ।" पानी भर के लाई, नहुआई धोआई, बूढ़ा कपड़ा लत्ता धोए के डारी, बूढ़ा चली गई चटपट माता में। कहीं कि "हम जात ही चटपटा माता के पूजा में दुलहिन, और तू जौन बा जौन दूध धरे ही ओका देखियो, ओमन आँच वाँच दूध गड़वा में लगाए दिहू।" अब उनके वह दिन सुध नहीं रही कि हम ताला मारे ही कि नहीं न मारे ही। वह दिन वह न दूधेन में ताला मारे रही और न अपने कोठरिन में ताला मारे रही। जहाँ अपन सीधा पिसान धरे रही कोठरी में, वहाँ ताला नहीं लगाई। का जनी भुलाई गए रही कि जान के, भगवान जाने कि वही चटपटा माता के कृपा रही, तो ताला नहीं लगाई। तब इनके भूख लाग रही, कहीं, "अब का करी हम, कैसे अपने पेटे के आग हम बुझाई?" अब आज तो मौका मिला बाटे, चटपटा माता के पूजा में गए हैं बूढ़ा हमरे, अगर हम कुछ बनाए के खाए लेई तब तो बहुत अच्छा होइ जाए, पेट हमार भर जात है। लेकिन अगर हम बनाए के खाबे तबो जाने जइहें, चूल्हा उल्हा बारब तबो जाने जइहें, कहाँ से कैसे काव करी। तो उनके दिमाग में सूझा, कहीं का सोचत है कि तनिक आटा सान ले, आटा सान के वही दूधे में डार देई, तो दूध बरिया जब बन जाए तो हम वही का खाए लेई, पेट हमार भर जाए, बूढ़ा जाने न पइहें। बूढ़ा जब तक अइहें चटपटा माता के पूजा से, तब तक आपन खाए पी के बैठब। तब का कहीं कि गई जौने भीतरे में, जौने कोठरी में बूढ़ा सीधा पिसान धरे रही, ओमन ताला नहीं लगाए रही। गई तनी के आटा लई के एक ठी कटोरा में सानी और सान के सात ठी टिकरी ओकर बनाई। सात ठी टिकरी बनाई तो कहीं कि अब एका वही दूधवा में जो डार देई, दूधवा खौलत बा, तो पक जाए तो हम खाए लेबे और हमारा पेटे के आग शांत हुई जाए। इतना दिन से हमका बूढ़ा बिना खाना पानी के रखे हैं, अब तो हम लागत बा मर जाब, जियब ना अगर ना खा। सात ठी टिकरी, ओकर आटा सानी, सात ठी टिकरी बनाई, टिकरी बनाए के वही दूधे में डार दी। दूधे में डार दी, बहुत खुशी भई कि आज तो हमार पेट भर जाए, आज हमार पेट भर जाए। आज बूढ़ा के पता नहीं का दिमाग में सूझा है कि आज ताला वाला लगाए के नहीं गए हैं, आज हम आपन पेट भर लेई, बिहान से तो फिर ताला लगाए देइहें, आज भुलाए गए हैं ताला लगावे का। अच्छा भाई, जैसे टिकरी डाली, टिकरी खौलत बा, इतने में बूढ़ा दरवाजा खटखटावे लागी दुआरे के, "खोला दुलहिन, खोला दुलहिन, पल्ला खोला, पल्ला खोला।" अब ये बेचारो सनपात गई, अब का करें? अरे बाप रे बाप, अब तो आई गई बूढ़ा, अब तो हमका आज घर से निकार देइहैं। अबे तक तो खनवे पानी नाई देत रही, अब तो आज हमार घर से निकारी कई देइहैं। जहाँ दूधे में टिकरी देखिहैं, तहाँ तो आज हमार घर से निकारी कई देइहैं। अब बूढ़ा दुआरे चिल्लात हैं, "खोला, खोला, खोला, दुलहिन खोला, पल्ला खोला, पल्ला।" लेकिन अब ये का करें बेचारो, कुछ इनका सूझत नहीं, तो इनके चटपट माता के नाव आवे लाग इनके। मनावत यहाँ कि हे चटपट माता, तोरे सहारा बाय, अब तो आज हमार बूढ़ा हमका घर से निकार देइहैं। अबे तक तो खनवे पानी नाई देत रही, लेकिन अब हमका घर से निकार देइहैं, अब का करी? अब वही चटपटा माता खूब मनावत यहाँ, उन्हीं के पूजा पाठ में कहत यहाँ कि हे चटपटा माता, अगर आज हमार इज्जत रहि जाए, आज हमार बूढ़ा ना जान पइहैं, तब हम जौन बाय तोहार पूजा करब, चटपटा माता तोहार हम पूजा करब। भाई इतने पे जाए के पल्ला खोल दिही। पल्ला खोली, बूढ़ा आई अंदर, तो कही कि हे दुलहिन, बहुत देर होइ गए बा, लावा दूधवा जमाई दे, तब हम बनाई खाई। कही काव देई अम्मा, जौने में दहीवा जमाई जात है। अब जैसे वो दहीवा जमावे वाले में ले गई दिही दही, जैसे दूध ओही में डारे लागी, वैसे खन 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 वही में से सात ठी टिकरी सोने के होई के गिरत है। तो कहत है, "एमन काव डारा बा, ई खन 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 खनखनात बा सात ठी?" गिनत यहाँ तो कहत यहाँ, "अरे, ई तो सात टिकरिया है, का बा? एमन का किहू तू?" मार बोले लागी उनका, "का किहू है?" कही, "हम तो अम्मा कुछु नहीं करे।" अब डरात यहाँ चटपटा माता के मनाई, अब डराती वहाँ बेचारो कि का करी, अब इज्जत पानी तोहरे हाथे बा, चटपटा माई, तोहिन हमका सहारा दिया। तो भाई, अब बूढ़ा का कही कि जब ओका दूध जमाए दिही, जमाए दिही तो सात ठी टिकरी ओहमा से निकारी ओका, निकारी तो कहत ही, "अरे, ई तो सोने के टिकरी लागत है, ई कैसे भा दुलहिन, का भा, कैसे भा, बतावा।" को बोले ला कही, "बतावा कैसे भा, कहाँ से आई, एमन का डारे रहू?" कही, "हम तो कुछु नहीं डारेन।" कही, "नहीं, बतावा, बतावा, डरा ना, डरा ना, तोका कुछु न बोलब हम, डरा ना, कहाँ से आई?" तो बतावे लागी भाई पतोहियो सारी बात कि अम्मा हो, इतना दिन से तू हमका खाना नहीं देत रहू, भूखी रहे, इतना दिन से भूख के मारे एकदम छटपटात रहे। आज तू ताला लगाए के नहीं गए रहू, तो हम सोचे कि लावा आज अम्मा ताला नहीं लगाए हैं, तो हम पिसान सान के वही दूधवा में डार के खाए ले, हमार पेट भर जाए, हम भूख के मारा व्याकुल रहे एकदम से। तो हम इहे करे अम्मा, अब यही में का जानी कैसे का होई गया, इतने अब तू आई गए, तो हम चटपटा माता को नहीं हम सुमिरे लागे, उन्हें चटपटा माता के मनावे लागे कि हे चटपटा माता, हम तोहार पूजा करब, अगर आज हम बच जाब तो। अब तक तो अम्मा हमार खनवो नहीं देत रही, अब तो हमका घरे से निकार देइहैं। चटपटा माता तोहरे सहारा बाय, तोहिन बचावा हमका। और चटपटा माता तोहार, अगर हम बच जाबे तो तोहार पूजा करब चटपटा माता के सुहागिन बोलाए के। ये सब कीन अम्मा, तब ऐसे कैसे होई गया, हम नहीं जानेन कुछु। भाई उनके सास उनका बोलाई अपने लगे, कही, "आवा दुलहिन, तू तो हमरे घरे के लक्ष्मी हऊ, तोरे साथे बहुत हम अनादर कीन, बहुत अत्याचार कीन तोरे साथे हम। आज से लिया तू हम घर के चाबी पकड़ा, ताला चाबी सब तोहार आटे, तोहार घर दुआर सब कुछ तोहार आए। आज से हम तोका न हाथ पकड़े जाब तोहार, न तोका राशन पानी दे जाब, न तोका खाना पीना बनावे के रोकब। तू आज से बनावा खा, ए घर के लक्ष्मी हो तू, ए घर में तू अपन आराम से रहा।" अब उ सात ठी टिकरी पाए के बूढ़ा खूब खुश भई, कही, "तोहरे नाते आज हमार सबके जिंदगी बदली गए। और देखा, तू लक्ष्मी हो हमरे घर के, लेकिन तोका हमरे घरे में रह के तोका हम समझ नहीं पाए, तोहरे साथे बहुत अत्याचार करे, तोका खाना पानी नहीं दे, तोका भूखी रखे इतना दिन। हे माता रानी, हे चटपट माता, हमहू क्षमा करा, हमरो गलती क्षमा करा, हमहू गलती करे हे।" वही लागे सास पतोह दुनो जनी अपन उठी, उठ के वो गोड़ धरी, चटपट माता के सहारा से, उनके चमत्कार से उनके दुनो जनी के बढ़िया रिश्ता होई गया सास पतोहू के। वो उनका माने जाने लागी, वो उनका दुनो जनी अपन कही, "अम्मा हो, अब हमका चटपटा माता के पूजा करे के बा।" कही, "कौनो बात नहीं दुलहिन, चटपटा माता के पूजा करे के बा, तोहरे नाते इतना सब धन घरे में भरी गए बा, तो तू करा।" अब चटपटा माता के भाई पूजा के बरे नेवता दे आई बूढ़ा, कही, "हम जाते नेवता दे आवे, तू अपन पेड़ा ओड़ा बनावा, घरे में भैंस वैंस लगतिन रही, अपन पेड़ा बनाई, मिठाई बनाई, पतोहियो बनाए के सुहागिन बोलाए के, वही के बाद जौन है, जौन शुभ सोमवार आवा, वही में अपन वो चटपटा माता खूब बढ़िया से पूजा किही दुनो जनी सास पतोह। सास पतोह पूजा कई के आराम से दुनो जनी रहे लागी। जैसे चटपटा माता उन पतोहू के साथे चमत्कार किहू, उनका इज्जत पानी रखिहू, उनका सहारा दिहू माई। हे चटपट माता, जे तोहार चटपट मानता माने, चट माने और पट पूरा करा। जैसे उनकी पतोहू का, बूढ़ा की पतोहू का चट मानी पट पूरा किहू, ऐसे माता रानी जे जे तोहार चटपट मैया, जे तोहार मानता माने, चट माने पट पूरा करा। बोला चटपट माता की जय। हे चटपट मैया, ई कहानी सुने वाले कहे वाले, हुंकारा भरे वाले, सबके ऊपर ऐसे चमत्कार करा। जे पूरी कहानी सुने, सबके ऊपर ऐसे आपन चमत्कार करा, चट माने पट पूरा करा। बोला चटपट मैया की जय। जितना भाई बहिन हमारी कहानी सुनत हैं चटपट माता के, सब कहानी प्रेम पूर्वक सुने, सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लगा। वैसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। बोला चटपट माता की जय।